आवे आज, आज होबे करे। का हुए? मार दिहन तो मार दिहन। इतना बड़ा लड़के के हमरे मार देत। तो का भा, मार दिहन, कट गयन का? और का? कट जाएगी तो चुप रहा कर, जान तो सोवा। सोवा तो बटवाई की है। हाँ। बैठ बच्ची दे। कौनो लड़के ना दिखात हैं सारे, पता ना कहाँ पर चला गए हैं। तबीयत खराब है, बुखार सुखार हो जाए, बिना कहीं जाई तो अपने दवाई ली है। ए राम। भगतवा काका, ए भगतवा। हाँ पापा। यहाँ आओ। का है? कहाँ जा रहे यार यहाँ? गोली खेले। गोली खेलता सराई? हाँ। पढ़ाई लिखाई के ना है? कक्षा में मारे नहीं। केथा बिन? तो खेलत रहे, उनकर गोली जीत गए। हाँ। हमें मारे नहीं। अच्छा। का करे गोली खेले के रहे? ओका पढ़ाई लिखे के बने। अरे भाई, पढ़ के गए तो तुम ये खेलत रहे, हम खेले लागे। हाँ। उनका गोली जीत गए, मारे लागे, काफी मार गोली दिए, तो मेरे घरे खाए। हाँ। तो भाई मारे नहीं। अच्छा। और कुछ कहत ना रहे? गरियावत है। केथा बिन गरियावत रहे? और गोलियों उनका जीत गए। छोटी छोटी बात में, वही तो तुम्हें सब सारा समझाई था, ओकरे मुँह की लागत करे। नशेड़ी गजेड़ी के संग पकड़ी बाटे। चला जाता दवाई लियो तो हमें देख। केथा के बुखार है का? हाँ, बुखार होत बा, सर्दी पकड़ लियो, मूड़ पिरात बा। तो ठीक बा। हाँ। पैसा वैसा बा तो आपन ले। देखा, वो पर्सियो में होए ले गए। बर्मा, बर्मा के एक ले आइए। हाँ, उन घर में कहीं बाहर है, ले जाए, ठीक है। पापा भर हमरे सहारा हैं, सेवा सत्कार करे रही। ना, इत हमरे चचवा सारे नीच बढ़बे करा, दिन भर पिए। चली पहले दवाई लेके आई, पापा बहुत जोर बुखार बाटे। सारे बस लूटे के बहाना कहीं वो लूट ली है। उतर जाए। डॉक्टर कहेन गरम पानी से पापा के दवाई खिया दी अपने। चली पहले गरम पानी भी गैस करी तब खियाई दे। कुछ आराम बा कि ना बुखारवा? आराम बा कुछ। जब मिले दवाई आने देखा जब लौट जावे तो। मिला दवाई के? अच्छा, आ गया लेके? बैठो। पापा बतावत रहा कैसे कैसे। थोड़ा समझावत रहा पापा, ना हम आवत ही पानी लेके। नाही, पानी नहीं लेके आओ, गरम पानी लेके आओ। अच्छा। पापा हो। बैठ। चार खुराक लेके आई है। 4 दिन खाई। एक खुराक बहुत ज्यादा ना आई बाटे, कहत रहन कि का किया था। ठीक बाटे ना, एक दिन गरहा का दिखावे। ले बताओ। हाँ, दिखाए रहे। हाँ, कहन ठीक बाटे। दवाइया खाई ले। पहले दवाइया खाई जो, खाना ना खाई तब खाई था। के? दवाइया। खाना खाया कि नहीं? अगर ना खाए, बस खाई ले खाली पेट। नहीं, अभी खाना नहीं खाए। तो मम्मी लेके खाना दे दे। खाना बाद में खाबे, अभी पहले पानी पिया दे जाए, ठंडा शुरू कर दवाइया। आधा घंटा बाद दवाई दे दी। कहाँ जात हैं? खत्म। तो के तोहे मारे रहा? अच्छा मारे। केथा भी? उनकर गोली जीत ले रहे, वही। गोली जीत लेते तो मतलब मरेंगे? हाँ भाई, आज होबे करे। का हुए? मार दिहन तो मार दिहन। इतना बड़ा लड़के के हमरे मार देत। तो का भा, मार दिहन, कट गयन का? और का? कट जाएगी तो चुप रहा कर, जान तो सोवा। सोवा तो बटवाई की है। हाँ। बैठ बच्ची दे। हाँ, मूड़ दबाओ। आराम आराम से दबाओ। घटा बुखार हो गया एकदम। बाहरो वारो निकला रहा कि नहीं, कब बैठा है? नहीं, लेटा है राजू, कहाँ निकला? तबीयत सही नहीं। ठीक आवत है। ये हो? अरे नहीं, मालिक चच्चा हमरे। हाँ। ढंगला ढंगला आवत। जा सारे का आवे, आज लठियाइ दे, चाहे देखो। कैसे? इनका सारा बहुत मन बढ़ गया बात है। चला आज आपन फैसला करा। राजा धनी बना है, सरऊ का ट्रैक्टर वैक्टर कुल बेच दिए हैं, निपोरी चरखा करते हैं, उससे लगवावत है। और हम आपन आधा पूरा जमीन लेबै और हवेली बनाब सारे के। अपने राजा में तीन उधर रही हैं और हमका कहीं जे सारे ते कमाओ। फटा पुरान रेन में कपड़ा पहने भी तो जो छोट हो गया है, मैं कबो जिंदगी में दिए ना आए हैं, चप्पल ना आए सरवा कहीं के, कहीं पी के आवत है। से लागत नहीं कि पी भी देते हैं, करे पैसे देते हैं। चलिए, आज सब फैसला कर दी, कर दे हमारे से जमीन दाम का। आ गया। अब क्या हो? कहाँ गए रहे? गए रहे हैं और खेते हो। गन्हात है वैसे ही। आओ गन्हात, नहाए ना रे। नहाए ना रे, मुँह कैसन गन्हात तोहार? ये बरस ना खेते। बरस ना किए रहे, दारू सारू पिए है। ये दारू का पिए? मुँह तो ऐसे गन्हात, दरुआ ही, दरुआ ही। बरस 2 दिन न कर, बस गन्हाए ना दारू है। अच्छा, दारू है गन्हाए। और का? बहाना बतावत हैं कैसे? अब का करे, एका मारे रहा? गोली खेल रहे हैं। गोली खेलत रहन तो एक ना तो मार देबो, तोहरा समझ में बा कि ना? पढ़े लिखे क्या है, गोली जाए खेलना ना, का चल की, तू का, तू के या, तू का करबा मार, हे का करबा, तुम्हारा चच्चा चच्चा कर रहा करा। गोली खेलते हैं, ये कुल बुद्धि सीखते हैं। अच्छा, तू गोली भी तो मार रहा है हमें? और चार गोली जीत रहे हो का भी तो मार रहा है? हम इनसे क्या भैया, एक गोली दे, हम खेली, ते इनका हरकबो की, ये माने ना है, एक पड़ाका इनका देबो की सरऊ की। दोबारा हाथ जिन छोड़ा। अब गोली खेले जात न है, टकरियाव जात है। टकरियाव जात है, जान न वो भूत प्रेत। वो तो लड़कियां हैं, लेकिन तोहरा आदत का बा? हम का करे हैं? तू जा कोई गोली खेले। ज्यादा तो हम गोली खेले, कमाए धमाए के ना है। अब कितना कमाए, कमात बाटी। का कमात है राजू? कौन कमाई करत है? दहिरा पे रुपये तोहर कमाई करत है तू। पैसा ले जाए रहे। तनी कहाँ बंटवारा उटवारा के नाम लेत रहे। हाँ। दिमागवा स्थायी बात नहीं आए तोहर। कुल ठीक बा हमार। कहाँ लेबा तू? कहाँ बा तोहर? कहाँ नाहीं बाटे, ये बाटे। आ खेतवा में बाटे। जहाँ जाता रहे, वो मरो रहे। तो कुछ वनी लगाए है? पुरनिया बने दिए हैं। तोहे दे दे, भियान बेच खाई देलबा, दारू पी जेबिन तोहे दे दे। तू आपन हिस्सा ला ना, हम आपन हिस्सा ले, और का, कोशिश से ना मतलब है ना। हाँ, तोहे दे दे, दारू पी जेबिन। कोशिश से ना मतलब ना, तू काहे के ना मतलब? काहे के ना मतलब बा? बाबा देख दे रहे हैं तो मना के रहे हैं। बाबू कह रहे हैं, आधा तू ले लिया, आधा उनका दे दिए। तोरे सामने हम ही रहे। कह रहे हैं कि ना कह रहे हैं? पिए बिन दे रहे हैं ना? पिए बिन ना, चाहे पिए, चाहे जौन करिए, आज बाबू यो कह रहे हैं कि ये तो दुनो जने कमा जाए, दुनो जने बना जाए। 1 रुपया इसको घर में दे यार तू। तू जानता है? तू मत बोला। हाँ, सही कहा, वो कुछ नहीं दी है आज तक। ना दिए, ना दिए। छोट रहे तब। छोट रहे। और हम बहुत बड़ा रहे तब। हम पढ़त लिखत ना आए रहे, कमाए ले आए रहे तब। बड़ा भाई फर्ज का होत? हम अपने फर्जे ही खाई। ये या पी के सर लुहेड़न के संगे से के बड़ा भाई के फर्ज हम बतावत है, तू बुद्धि। के के साथ घूमत रहे, के कहा था ते? तो पी के काहे आया है तू? के कहा पिए है? हम कहा था, यार मुँह खुदे जन्हात बा। पिए ना है, बरस ना किए थे। बरस ना किए रहे। वही गाय से मशीन दारू चेक करे वाला। गाड़ी आ, जा चेक कर, दारू पिए। देखा भाई, कुल दिखाते, बाकी वो की देखा। मुँह देखत है, गजेड़िन कमो जमाना है। पता झूलत वो ऐसे। अयन ससुर हिंसा ले, दवाई से नहीं हिंसा है। हमारा बन गई 10 लाख चला जाए यहाँ से। अपन दुश्मनों से मिले हैं, कहत रहन का कि अच्छा, जमीन वमीन ले, दुनों जने एक ही संगे रहा जाए, ओकरा हड़प लेवे जाए। अरे हम जानत है। कौन दुश्मन हो रे? बताई कौन दुश्मन हो, जैसे झगड़ा करत रहा जात रहन तोरे विषय में। ओसी। तू जा जानता है, कम बोला कर, पेटी पर बात उठा पड़ा, छिड़ गया, बताए थे। अच्छा। हाँ, का दे करे? हमारा हिस्सा देबा कि नहीं देबा, ये बताओ। हिस्सा ना मिले, कतौ हिस्सा ना आइए। ना देबा। एको ईंटा लगाया है, एको चवन्नी दी है, हिस्सा ले आई है। ना देबा, हम प्रधान बुलावे, पंच बुलावे और ये पंचायत करावे। अगर ना देबा, ले ली कुर्सी। जा, जौन पंच बुलावे के, जौन प्रधान के बुलावे के, बुला लिया, हम देख लेब। चला, ठीक है। प्रधान भी देख ले, तोरो पंच भी देख ले। काल ही, काल लिया का, बहुत ज्यादा गुंडई कर सब। बड़ा भाई है, कुछ बोलत ना है। हाँ, हाँ, जा लिया, हाँ, क्या देख ले तोरे पंच के। आ, इहन ससुर हम बतावत हन, हमार दे दे, हिस्सा दे दे, हे दे दे, हे दे दे। दवाई तो हम। बतावा, तबियत ना सही बा, जाए सराय दारू पिए था, ना बतावत हन कि हमार हिस्सा दे देता है, इतना आग लगाए है, कौन दवाई थे? जो रे जो, तू पढ़ लिख। आ यहाँ ससुर बड़का पंच वाला बना है, देखे तो भैया कौन पंच और प्रधान भी क्या बात है। इनका पंच यहीं फैसला कर दे हैं। मैं फैसला करवा रहे तो सारे पहले अपन देख लेते, प्रधान हो चाहे पंच। अपन देखी नहीं तो होता ससुर आई हैं। अपन पंच बुला ले, बुलाओ, देखे तो भैया तोहार पंच। इतना बड़ा तोहार पंचायत बा। जमियन बनमत बनमत बतावा था, होइगेन चला गए बेचारे। बहन कबहूँ यहाँ सवार होइ न पावे, या तू अलग न होइ पावे, एक हरियन। का भा, का कही? अरे बंटवारा क कहत रहे। हाँ। हाँ, काहे हमार घर दुआर बांट दे, गाड़ी घोड़ा बांट दे, कहाँ जाओ, खेत बाड़ी, जगह जमीन। हाँ। तो कहाँ बनाए है? कै रुपये लगाए है, कौन ईंटा दिए है, तू भी घर बनवाए ले है, इतना पैसे यहाँ लगाए के। हाँ, नहीं, हमार चाहे बिहान हम पंच लिए जाओ, प्रधान के लिए जाओ, हम तो बिदा लिए जाओ, देख ले तोहार पंचायत भाई, तेरे प्रधानों भी देख लिए, इतना सारे प्रधान पंचायत देखवार होते तो पहले आपन देख ले। चला, छोड़ता जाए देता, चला तू दवाई खा। का बनाए हो? खिचड़ी बनाए, ये बुखार भा बाटे। चला। चला, हल्का से खिचड़ी खाई ले, चला। और दवाई खाई के आराम करा, काल कर दे। चला देख। चला, उठ जा।